लइके मोटर कार पिया नाय। हो चला घूमि आई बीकापुर बाजार पिया, लइके मोटर कार पिया नाय। चल के बीकापुर बाजार लेबै कंगना अउ हार। हो चल के बीकापुर बाजार लेबै कंगना अउ हार। लेबै कंगना अउ हार, लेबै कंगना अउ हार। टिकुली लेबै जैसे चंदा चटकार पिया, लइके मोटर कार पिया नाय। हो टिकुली लेबै जैसे चंदा चटकार पिया, बीकापुर बाजार पिया नाय। हो चला घूमि आई बीकापुर बाजार पिया, लइके मोटर कार पिया नाय। हो चला घूमि आई बीकापुर बाजार पिया, लइके मोटर कार पिया नाय। राम राम समधिन जी। अरे, ई तो हमरे छोटकी पतोहिया के पापा हुए। नमस्ते, नमस्ते समधी जी। आवे, आवे बिराजे खटियावा पर। छोटकी पतोहिया, अरे ए छोटकी पतोहिया, हियाँ आओ, देख तोर पापा आए हैं। का हुआ अम्मा जी? अरे छोटकी दुलहिन, तोहार पापा आए हैं पंचमी के त्योहारी लइके। अरे पापा, आज अचानक कैसे आए गया? अक्को दाईं फोन कइके बतउबो नाहीं किहा। अरे बिट्टी, तोहार मम्मी तो रोज हमका कहिए कि आज चला जा, आज चला जा, लेकिन छुट्टी नाहीं मिलत रही दफ्तर से। अब आज दफ्तर में गएन तो दुपहरे हाफ डे होइगा, तो हम कहन चला अब छुट्टी होई के बाद चली कुछ सामान वामान खरीद ली और लेके चली बिट्टी खिया पहुँचा आई। तो हम घरे गबई नाहीं किहन, सामान खरीद के यहीं सोझे चला आवत हई। अच्छा, एकरे माने मम्मी को ना पता बा कि आप यहाँ आए हैं? नाहीं, नाहीं बिट्टी, तोहरे माई से फोनवा कइके पूछन है काव काव लइके जाए के बा। जवन जवन मैं कहिन तवन तवन हम खरीद के लइके आए हैं बिटिया। हमका जवन खरीदे के रहा उ तो हम खरीदन रहन है। तोहार मम्मी कहिन कि बिटियावा हार मांगे बा, सोने के कंगन मांगे बा, तो हम उहे कुल हम खरीदे लागेन है सोनरा खिया, तबे थोड़ी लेट होइगा। अरे पापा, हमार हरवा लइके आए हैं? हाँ बिट्टी, हना लिया देखा, पसंद बा तुमका? अरे वाह पापा, एकदम बहुत मस्त डिजाइन बा। यही डिजाइन का हार हम हेरते रहन है। Thank you पापा, अबकी नाग पंचमी के दिन यह हार और बढ़िया हरर की साड़ी जौन मम्मी खरीदे हिन, उहे पहिरब, उहे पहिर के झलुआ झूलब। हाँ बिटिया, हाँ, काहे ना, जौन तुहे पसंद होए तवन पहिरियो। अच्छा बिट्टी, सामानवा और जवन लाए है, ले जा अपने बूढ़ा के दे दिया। झोरवा में का लाए है पापा? अरे बिट्टी, एक झोरा में कपड़ा बा, साड़ी वाड़ी तोहरे सबके, आ एक झोरा में यह क्रीम, पाउडर, शैम्पू, तेल, ई सब बाटे। और दुई झोरा में खाए पिए वाला सामान बा। तोहार मम्मी वनही वीडियो कॉल कइके साड़ी वाड़ी चॉइस करिन ही, वनही पसंद कइके खरीदवाए है। ले जा सबका दे दिया बहिनी, एक ठो तोहरे बूढ़ा के ताई खरीदे है, एक धोती तोहरी नंद की ताई खरीदे है, एक ठो तोहरी जेठान की ताई खरीदे है, एक ठो तोहरी देवरान की ताई खरीदे है। चार पांच साड़ी एक्स्ट्रा दे दे है बहिनी, कि अब एक चार वाला होए तो दे दिहु आपन। अच्छा ठीक बा पापा। आई झोरवा में काजू बादाम बाटे, छोहारा वहारा, और झोरा में बिस्कुट, टॉफी, नमकीन हुए, अपन ले जा, दे दिया अपने बूढ़ा का, धई दिए। हाँ, हाँ पापा, ठीक बा। अरे हमारी माई रे माई, हमरे छोटकी पतोहिया के पापा तो बहुत जबर है। अरे बहिनी, इतना सामान लाया है, इतना सामान लेके आए है कि हमार तो देखिन की अखिया चकराई लागी। अच्छा बिट्टी, अब ले जा सामान वामान कुल धरा, और अब हम चलत हई, नाहीं बे पहुँचत पहुँचत रात ही होइ जाए। अरे समधी जी, अब समधियाने आए हैं तो कम से कम एक रात ही तो रुका। ई काव की अउते भर में मार भागम भाग लगाए हैं। अब आए हैं तो एक दिन रहा, तो बिहान जाया। अरे नाहीं समधिन जी, अब रुका के मौका कहाँ बा? अब हियाँ हम रुक जाब तब मलकिने तो अकेल परि जइहैं। अब अकेल में घर में रही नाहीं पउतिन। नाती पूता वाली होइ गई, लेकिन अबहिनो वही डेरात हिन रतिया में। तो ठीक बा बच्ची, अब हम चलत हई, फिर कहिया आउब तो वही लगे रुकब एक आध दिन। ठीक बा पापा। बाबूजी प्रणाम। खुश रहा बच्चा, खुश रहा। कहाँ रह्यू बिटिया? अबहीं तुहे देखत हई। अरे पापा जी, यही घर के काम काज में लागी रही थी, और कहाँ रहब? चला ठीक बा बिट्टी, दोनों जनी मिलजुल के घर का काम काज करियो और हंसी खुशी रहियो, झगड़ा लड़ाई ना करत जाइयो। नहीं नहीं पापा जी, झगड़ा लड़ाई नहीं करी हमरे सब। अगर छोटका झगड़ा करिहैं तो हम बड़ी हुई, हम खुद चुपाई मार लिया। एकदम सही कहू बिटिया, तोहार संस्कार तो तुहू ले ज्यादा नीक बा। अब हमें पूरा विश्वास होइगा बच्चा कि हमरे बिटिया के हियाँ कौनो दुख न होए पाए। हाँ, हाँ, पापा जी, हाँ। अच्छा बिट्टी, हम चलत हई। राम राम समधिन जी। राम राम, जय सीताराम समधी जी। अरे अम्मा जी, देखा हमरे नैहरे से केतना सामान आए बा। हाँ, हाँ, दुलहिन आए त बाय। अरे त मम्मी, हमरे नैहरा वाले सबके नैहरवा खान भिखारी थोड़ा है कि कुछ अटबा जुरबा नाय करत। हमरे पापा के बहुत धन बा। हाँ, तब हमरी ताई हरदम गिफ्ट पहुँचावा करत है। देखा हमार पापा केतना सामान लइके आए हैं, सबकी ताई साड़ी लइके आए हैं, सबकी ताई कपड़ा लइके आए हैं, तेल, शैम्पू, साबुन सब कुछ पहुँचाए दिए हैं। और ऊपर से खाए पिए वाला सामान लइके आए हैं। बाकी कुछ मनई त नैहरे वाले खुदे दलिद्दर रहत हैं, उनके खुदे नाहीं आटत, त वह का अपने बहन बिटिया के लाइके देइहैं। अरे छोटकी दुलहिन, अस ना कहा, वह तोहार बड़ी जेठान हुए। देखा मम्मी जी, बड़ा होए से कुछ ना हुआ, ठीक बा? जब मनई के हैसियत होए के चाही, जेकरे पास पैसा बा, जेकरे पास पावर बा, वही के सब पूछत बा, बाकी जा अपने चूल्ही भाड़ में। बतिया तोहार सही बा दुलहिन, लेकिन अब तोहार बड़ी जेठान हुए, उनका ऐसा नाय कहे के चाही तुमका। हे अम्मा, जे जौने लायक रहे ना, वही मेर कहव जाए। अब वहमा केहू के हमार बात बुरी लाग जाए, तो हम का कह सकी थी? अरे अम्मा, कौनो बात ही नाय ना, हमें छोटका के कौनो बात बुरी नाय लाग। आखिर छोट हुए, कह दिहिन त कह दिहिन। वैसे जेठानी जी, इतना महंगा हार तो अपने जिंदगी में कबो देखे ना होबू। अखिया तो चौधराए लागी होए देख के। हाँ? अरे दुलहिन, अस ना कहा। अरे अम्मा, तू काहे बीच में बोलत यहाँ? अपने लगे रहे कौनो चीज, दूसरे के लगे ना रहे तो के मजाक ना उड़ावे के चाही दुलहिन। अरे मम्मी जी, मजाक ना उड़ाओ तो जनिहैं कैसे कि हमार देवरनिया इतनी अमीर बिया। आखिर जिंदगी में इतना बड़ा हार, इतना बड़ा सोने के कंगन, इतनी बड़ी बड़ी झाली कबो देखे रही होइहैं? देखे हुए चाहे ना देखे हुए दुलहिन, लेकिन तुहे ऐसा नाय कहे के चाही। अरे मम्मी, ई सब तू छोड़ा, चला देखाई तुमका तोहार सड़िया पसंद बा तुहे कि नाय? वही मा से एनहू के एक ठू दे दी, काहे से इनके नैहरे से आवे वाला बाय नाय। इनके नैहरे में केहू हइये नाय ना लायकदार कि इनकी ताई त्योहारी लइके आवे, ना इनके नैहरे वाले इनकी ताई धोती कपड़ा लइके आवे, तो कहाँ से पौबे करिहैं? ए छोटका, तोहरे नैहरे से आएगा, जान लिया हमरे नैहरे से आएगा, काहे तू एकरी ताई परेशान है? हो देखा, हमरे नैहरे से आए बा, हमरी ताई आई बा कि तोहरी ताई आई बा? ओहो अम्मा, हमरे नैहरे से तो इतना इतना सामान आवा, आ दीदी के नैहरे से चार ठू चनवा ना आवा। अरे छोटकी दुलहिन, तू जानती ना, बड़की दुलहिन के भैया वैया बहिरे रहत है, कभो कभो आवत है, जब आवत है तो त्योहारी लइके आवत है, ई बात ही नहीं ना, लेकिन मौके पर ना आए हैं तो का करे? वैसे हे अम्मा, हम जानी थी, अगर इनके घर केहू हुअत ना, तब ना इनकी ताई कुछ लइके आवत। हमें देखा, हमरे नैहरे से हमार मम्मी केतना सामान भेजवाए हैं। देखी जिज्जी। चला ठीक बा बहिनी, भगवान करे सबके नैहरे से ऐसे ढेर ढेर सामान आवे, सबका अम्मा बाबू सबका माने। लेकिन तोहरे ऐस मनई ना देखे रहन दुनिया में कि जेकरे नैहरे वाले ओका ना पूछे। बस छोटकी दुलहिन, बहुत होइगा, अब इतनी बेइज्जती ना करा बड़की दुलहिनिया के। जाए अम्मा, हम देखत हई तू कुछ ज्यादा बड़की दीदी के बारे से बोलत हई। आखिर जेकर जितनी औकात रहे वतने तो उ कहा जाए। अच्छा बस करा दुलहिन, अब इतना ज्यादा केहू के बेइज्जती नाय करे के चाही। बड़ी हुआ तुहे कुछ नाय बोलत बा, तो एकर मतलब ई ना होए कि तू ओकर बेइज्जती पे बेइज्जती किहे जाबो। चली जल्दी से हम आपन हार बक्सा में बंद कइके धइ ली। आ कुल जौन सामान बा उहो बक्सा में बंद कइ ली। काहे से केहू के नियत बिगड़त देरी नाय लागत आजकल के समय में। हाँ बहिनी, जे कभो जिंदगी में आँखी नाय देखे बा कौनो चीज, ओकर कौनो विश्वास बा? कहूँ चोराइन लिए तब? जा छोटकी दुलहिन, अस नाय तुमका जानत रहन तू इतनी खतरनाक है। कहो बड़की दुलहिन, तोहरे बारे में इतना उल्टा सीधा बोलत है, तू ओका बोलतू काहे नाय? अरे जाए दिया अम्मा, वही नादान है ना, वतनी समझदारी बा। थोड़ा धीरे धीरे समझे लगिहैं तो खुदे ना कुछ बोलिहैं। अई का बड़की दुलहिन, हम देखत हई रोज सबेरे उ सोवा करत है, तू उठ के सारा काम कइ लिया थी। ओकरे बाद देखी थी उठिहैं, नहाइहैं धोइहैं, पूजा पाठ न करिहैं, नाश्ता पानी कइ लेइहैं, फिर कोठरी में घुसर जात हिन। दिन भर ये सौतीन रहत हिन, दुपहरे को खाना तू ही बनावत हिन, संझा तब अकेले बर्तन मांजा, अकेले खाना बनावा, गोबरा पानी अकेले देखा। आखिर कुछ काम ओनहु ताई छोड़ देवा करा, कुल तू काहे कइ लिया थी? अरे अम्मा, अबहीं वो कुछ कइ नाय पावत, तो कैसे हम छोड़ दी? चिंता ना करा अम्मा, धीरे धीरे हम सब सिखाई दिया। जब धीरे धीरे सीख लेइहैं, घर के काम करे लगिहैं, तो हम खुदे बहरे निकरे लागब अम्मा। ठीक बा दुलहिन, जैसन तहार मर्जी, लेकिन हम तो यह कहबे कि इतना ज्यादा तू खपड़ी पे ना चढ़ावा छोटकी का, जानियो। ज्यादा उल्टा बोले तो बोल ही दिया करा। अब अकेले कुल काम ना करा करा, कह दिया करा, "चला करा, तू बड़ी हुआ, तोहरा अधिकार बा उनका कहे का," जानियो। हम कुछ ना बोलब। हाँ ठीक बा अम्मा, तू टेंशन ना लिया, हम संभाल लिया छोटकी का। हमार बतिया तो तू मनबे नाहीं करतू, जा संभारा। हाँ नाही तो। देखा थई बहिनी, हमार बूढ़ा ना अन्ना से परेशान होइ जाथिन। हमका तिनचा तकलीफ में देखि नाहीं पउती बहिनी, बहुत मोहाथिन हमका बहुत। देउरानी मिली हमई घर फुकनी, सासू जी देतिउआ लगाई ना। देउरानी मिली हमई घर फुकनी, सासू जी देतिउआ लगाई ना। सासु ससुर जी से चुगली लगावई, रोज ई घर में कलह मचावई, रोज ई घर में कलह मचावई, हमसे सहियो न जाई ना। देउरानी मिली हमई घर फुकनी, सासु जी देतिउआ लगाई ना। देउरानी मिली हमई घर फुकनी, सासु जी देतिउआ लगाई ना। नाही बहिनी, ई अलगाए अलगाए कउनो फायदा नाहीं ना। अगर इनसे डेराए जात तो डेरातिन रह जात। जौन बतिया अम्मा कहत रही उहै सही बा। अब देखत तो है बहिनी, अकेले चूल्हा बार के जुटी है यही भीतरी में। ना कहत है कि चली सब्जिया उब्जिया कटाई दी। सब्जिया कटती बहिनी, अउती बैठे बैठे बनउबे करती, छौंकबे भुजबे करती, हम जुहाई जुहाई दइन देत। लेकिन बहिनी चूल्हियन तो कहियो झाँकाई ना आवत कि झाँकाई आवत हुए। कउनो बात नाहीं ना, जब अपने मने ना आवत है बहिनी तब हम बलाउब उनका। हाँ, कहिया ले आशा रखब कि अपने मने आवे। सबका बहिनी एक्के मेर नीक देवरान ना मिलतिन, कुछ जनी खुर्राहटी हुआ थिन, हमरे वही माँ के हुए। का? ए छोटका, का है दीदी? बनाइ दिहू नाश्ता का? अरे नाश्ता तो बनाए जुटी है, अउर तू सब्जी उब्जी कटा लेतू, तिनची जल्दी होइ जात, हमहू जल्दी छुट्टी पाइ जाई। देखा जेठानी जी, अपने औकात में रहा करा, समझू कि नहीं? हम अपने नैहरे से इतना धन लइके आए हई, इतना दहेज लइके आए हई। अबही काल हमार पिताजी इतना सब गिफ्ट दइके गए हैं, इतना सामान सब लइके आए हैं, इतना पैसा कौड़ी हम लइके आए हैं अपने नैहरे से, ये हम काम करबे? तोहरे नैहरे वाले तुहे कुछ नाहीं देते त तू काम करा, तू नौकरानी बना, हमें नौकरानी नाहीं बने के बा। अरे नाही छोटका, ई कौन बात हुए? अपने घर में काम करत है तो केउ नौकरानी बन जात है? ई तो अपने सबका फर्ज हुए। फर्ज न फर्जी, हमसे वैसे ना मतलब बा। हम काम ना करब तो ना करब। एकरे माने तू कहियो खाना वाना बनउबे ना करबू, जिंदगी भर हम खाना बनाउब? तब का, तुहे का लागत रहा कि हम आई ही हियाँ खाना बनावे, बर्तन मांजे, सब्जी काटे, गोबर पानी बहावे? और चूल्हा पे हम कबो जिंदगी में खाना ना बनाए है, चूल्हा पे हम थोड़ा खाना बनाए पाउब। अच्छा, अब समझन छोटकी दुलहिन, तू गैसी वाली प्रॉब्लम बा तुहका? चिंता ना करा, अपने गैसिया धरी बा, उ तो गैसिया हम लुकवा के धई देहे है। हम कहन जबले लकड़ी कंडा बाटे, फुर्सत के दिन बा, तबले यही चूल्हा में बनाई। अब एक बार हम गैसिया ना खतम करत है कि तू नई नई है, गैसी वैसी खाना बनाबू ज्यादा सही रहे। हम पुरान होइ गए है, चूल्हा बनाई लिए तो कौनो दिक्कत ही ना है। कहा तो गैसिया निकाल दी बहरवा, बैठ के बनाओ है गैसिया पे। नहीं, नहीं, कौनो जरूरत नहीं ना। हाँ, चाहे गैसी बनाओ के चाहे चूल्हा पे, हम खाना ना बनाओ तो ना बनाओ। तोरी खान हम गरीबे घर के ना होए कि हमसे जे जान कहे तौने हम करबे। देखा छोटका, जहाँ तू खड़ी है, उ अपने दोनों जने ससुराल हुए, ठीक बा? और जवन जैसे तू ही एक पतोह हुआ, वैसे हमहू ही एक पतोह होई। तो बीच में नैहरे के लावे कौन जरूरत बा? दोनों जनी आपस में समझ ली, नैहरे के काम ना लेती है। काहे ना ली? हमरे नैहरे से इतना इतना सामान आवत है, तोहरे नैहरे से कब आवत है? जब से आई तब से कहियो ना देखेन कि तोहरे नैहरे से कौनो चीज आई हुए। वैसे भी तू हमार बराबरी करे कभो कोशिश ना करी, ठीक बा? हमार पापा मम्मी इतना पैसा वाला है ना कि जितना सामान वे हमका दे दी है, तू तो पूरी जिंदगी में कभो ना पाई सकती। और तोरी खान दीदी हमें गंवार बन के हियाँ रहाई बनाए ना, हरदम पल्लू ओढ़े रहा, कान में पहने रहा, गटई में पहने रहा, चूड़ी हमेशा ढेर ढेर पहने रहा, हमेशा पल्लू लेहे रहा तू मूड़े पे। ई सब हमसे ना हो पाए। हम मॉडल बन के रहन अपने घरे और यहू मॉडल बन के रहब, चाहे केहू पसंद हुए चाहे ना। अरे छोटका, फैशन ही है तो फैशन करा, लेकिन अपनी संस्कृति संस्कार में रह के फैशन करा। कौनो जरूरी बा कि अपन कल्चर भूल जा? देखा दीदी, हमसे ज्यादा भाषण न करा और जल्दी जल्दी नाश्ता बनावा, हमरे भूख लाग बा बहुत तेज से। हाँ हाँ, बस सब्जी छौंक दी हुए लागे, फिर आटा सान के रोटी बनाई दी, तब लेके आई। हाँ, हम जात हई, और जल्दी लेके आयो हमरे बेडे पे, हम चलती तब तक आराम करब। हाँ हाँ, ठीक बा छोटका, जा, अब हम बनाई लिए तब लेके आओ। देखियो बहिनी, केतना प्रेम से कहन है टहल करे का, लेकिन साफा इनकार कर दी। अब हम का कहबै करी तो ओकर ओसे आगे? हम कही थी कवन जरूरी बा ओतना ओका दुलार देखावे का? जेतना दुलार देखाबू ओतने उ दुलराए। अरे त अम्मा का करी? उ सोझे कहत बे हम सब्जी न काटब, खाना न बनाउब। त का जबरदस्ती ओसे बनवाई ली? करिहे कैसे न भतार काटब? कैसे न करिहे? अरे अम्मा, उ कहत बे, तोहरी खान हम नौकरानी न होई कि घर के सारा काम करबे। अच्छा, मने तू नौकरानी हुआ? सबका कपड़ा छांटती है, बर्तन मांजती है, खाना बनावती है, सबका खवावती है, तो तू नौकरानी होइ गई? हाँ अम्मा, ओका इहे मतलब बा। हमें लागत बा तू कुछ ना कह पाबू। अब हमहिन करा से कहे परे। सुनत रहे नहीं खड़ी होइके, कहत रही कि हमार मम्मी पापा इतना अमीर है, इतना पैसा बा उनके सबके कि हम जौन मांगब तवन दे दे है। अरे उनके मम्मी पापा अमीर है, उनकी ताई अमीर है कि केहू दूसरे की ताई? हम कहे बड़की दुल्हन तू काहे चुप रहा, तू काहे ना बोलतू ओकरे समनवा, काहे ना ओकरे बतिया के जवाबवा देती? अरे जाए दिया अम्मा, धीरे धीरे समझ जइहे, सुधर जइहे, काहे परेशान है? इहे कह के तो तू एकदम मारत यहाँ खराबे कर दिया यहाँ और ओका। अरे नहीं अम्मा, केहू केहू कहे से ना खराब हुआ, जब ओके आपन दिमाग इस्तेमाल करत है तबे उ सही हुआ है। ऐसे का बनावे जात है दुल्हनिया आज? हिया अम्मा, चार ठो आलू काटत है, यही परवर, प्याज और टमाटर कुल का सटल्ला सूखी सब्जी बनाओ। अच्छा ठीक बा, तिनची जल्दी किहे रहा, काहे से तोहार बुढ़ऊ भुखान है। कलिहे गाले है तेरही नेवता खाए, देख के मारे ढेर के पूरी ना खाए ही। अब पेटवा झरत रहा, एकदम सबेरही से झरा बा कई दा, एकदम लस्त होई गा है। जल्दी बनावा दी कुछ खाए रोटी वोटी तो दवाई खवाई उनका। ठीक बा अम्मा, बस आधा घंटा के अंदर अब हम रेडी कर दी थी सब्जी रोटी। चलो बैठा। अच्छा ठीक बा दुल्हन, जल्दी बनावा। ला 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 ला। लिया बिटिया, अब खुश हयू? तोहार पसंदीदा स्कूटी हम खरीद लायन। हाँ पापा, हम बहुत खुश हई। रह जा अपने जेठनिया के बलाई के देखाई, तौने देख देख और जा रहे। दीदी, ए दीदी जी। का हुआ छोटकी? हे देखा, हमार पापा हमरे ताई स्कूटी लेके आए हैं। तू जिंदगी में कभो स्कूटी देखे है? आए बहनी, हमें कवन जरूरत बा स्कूटी फिस्कूटी देखे का? देखियो, यक्कै दाई हम कहन, तुरंत हमार पापा हमरी ताई स्कूटी खरीद लाइन। अब तू ऐसे कह दिया, तोहरे नैहरे से केहू कुछ लाके दे दिए। अरे, एक ठो साइकिल खरीदे तो औकात ही ना, ना तोहरे नैहरे वालन का, का स्कूटी खरीदी है? अब हमें देखा, हम का ना अपने नैहरे से मंगाई लेहे हई। हमार पापा इतना बढ़िया बढ़िया फर्नीचर देहे हैं, एको फर्नीचर रहा इनके घरे? ना उठे बैठे के सोफा रहा, ना कुर्सी रही, सब हमरे नैहरे से आए बा। अच्छा चला, कौनो बात ही नहीं ना, अपने नैहरे से तोहे कभो रोजी ना होई स्कूटी देखे का, लिया हमरे वाली देख के आँख सेंक लिया। हाँ? हे छोटका हे, का तू हरदम हरदम बड़की की इज्जत उतारे ला उतरियान रहा थी, हैं? उ कुछु ना बोलत बा, एक तेका मतलब ई थोड़े होई तू जौन पाबू तौन का कहबू। हाँ बिटिया, बड़ी जेठान हुआ तो अच्छे से व्यवहार करा करा, बड़ी बहिन खान माना करा। अरे पापा, ये बहुत अच्छे खानदान के नाय है, बहुत अमीर परिवार के नाय है कि चली इनका इज्जत करी। देखा था पापा, ये वैसे देखम फटीचर लागत ये है, कौन इज्जत इनके हम करी? देखा छोटकी दुलहिन, केहू के पहिरावा देख के और केहू के सरल स्वभाव देख के ओकर औकात ना आका करा। अरे मम्मी, तुहू का जनी का हरदम इनके पक्ष में बोला करा थी। कौनो काबिल हुए तब बोला, कौनो काबिल है ही नहीं तब तो इन्हीं पक्ष लिया थी। गरीब कहूँ के भुच्चड़। का था बस छोटकी दुलहिन, वैसे आगे कुछ कहूँ ना। अरे अम्मा, काहे तू परेशान है वरना से हमारी ताई? कौनो बात नाई ने छोटकी, हमें तोरी बात ही कौनो बुरा नाई लागत बा। अब बुरा लागिन जाए तो काव कइ लेबू? तोहार तो कौनो औकातिन नाई ना कि चला हमसे हमार बराबरी करा। काव तुहे बुरा लागे? हैप्पी बर्थडे बेटा। अरे पापा, अरे समधी समधन जी, नमस्ते। नमस्ते समधन जी, नमस्ते। अरे सर, आप? अरे जग्गू, तुम यहाँ क्या कर रहे हो? अरे सर, हम अपने बिटिया के ससुरारी आए हैं। हमार बिटिया स्कूटी मांगे रही, तो वही लाए रहे हम दिए। अरे मोरी मैया रे, हमार पापा हमरे जेठनिया के पापा का सर काहे कहत है? अरे सर जी, हमें नाय मालूम रहा कि जौने घर में आपके बड़की बिटिया के बियाह भा बा, वही घर में हमरे छोटकी बिटिया के बियाह भा बा। हमहू तुहू समधी समधी होइ गए। चला, ई तो खुशी के बात बा। हे बिटिया, आज तोहार बर्थडे हुए, तुहे याद नाई ना? हाँ पापा, याद बा। ए बिटिया, तुहे हीरे का हार बहुत पसंद बा ना? पूरे 1 करोड़ का हीरा वाला हार खरीद के लाए है तोहरी ताई अब के। 1 करोड़? अरे मोरी माई रे माई, एतना महंगा हार। अरे बहिनी, जेठनिया एतने बड़े घर के हुए, हमें तो पता ही नाहीं रहा। तुहें का लागत रहा छोटकी दुलहिन कि हमार बड़की पतोहिया घर के सारा काम करत रही जिम्मेदारी से, एतना सीधी सरल स्वभाव से रहत रही, तो ओकर मम्मी पापा गरीब हैं? अरे ओकरे मम्मी पापा के लगे एतना पैसा बा ना, तो चाहे पूरा गउँवा खरीद लिए हमार। तोहरे पापा खान ना, तोहरे पापा खान पचासन हजार मनई उनके फैक्ट्री में काम करत है। तू का मामूली समझे रही का? हे बड़की दीदी, हमका माफ कर दिया, हमें ना पता रहा आप एतने बड़े घर के हुए। बतावा, हम घर के सारा काम आप से करवावत रहन, एक्को काम हम ना करत रहन, और ऊपर से तुमका बोलती रहन उल्टा सीधा। हे दीदी, हमका माफ कर दिया। देखा छोटका, धन दौलत तो बाद में देखी जात है, पहले मनई के संस्कार देखा जात है, ठीक बा? केहू के सरल स्वभाव और ओकर पहिरावा देख के ओकर हैसियत कब्बो न नापा करे। नाही जीजी, अब कान पकड़त है, अब कब्बो न एस केहू के बारे में सोचब। ए जीजी, आज के बाद तू कुछ काम न करे, हम सारा काम करब। आखिर एतना दिन से बड़ी होई के सारा जिम्मेदारी निभायु, अब छोटकी को कुछ करे दिया। हाँ, हाँ, काहे ना बिटिया, अब अपने दीदी का आराम करे दिया और तू घर का जिम्मेदारी संभाला। हाँ, हाँ बेटा, दोनों जनी मिलजुल के रहा अच्छे से और अपन घर परिवार संभाला। हम तो आप सबसे यह कहे चाहब बहिनी कि देवरान जेठान में चाहे केहू अमीर हुए चाहे गरीब हुए, केहू ताना ना मारे के चाही। अक्सर कइके बहिनी ऐसे हुअत है, हम देखे हैं, लेकिन ऐसा ना करे के चाही बहिनी। तो बहिनी वीडियो नीक लाग हो तो वीडियो का लाइक, चैनल का सब्सक्राइब और हाँ, दुइ चार जगह शेयर भी मार दिया जाए।